बाबू, खोल ला बाबू, कोल्ला लाग बा। खोल ला, नाहीं पैंटवा में होइ जाए। तोहका सारे खोले के नाहीं बा, वहीं परा रहब्या, वहीं हगा, वहीं मूता, जौन मर्जी तौन करा। बाबू। हाँ। कल उनका पार्टी के जौन भय ना, हाँ। सब पैसवा में ले खतम होइए। तो? सुरती खाए के पैसा ना रहा, 5 रुपये दे दे। तोहका नसई बरे एतनी बेर से एतनी बहस भय, जानत हुआ कि 20,000 तोहका। अरे बाबू, ना। तोहका रोके है, नसई बरे। जय चंदा, लियावा खबरिया, कैसन बाड़ी मोर जान हो। जय। कहो, सुरजा, हाँ, ये का करता बे? टाइल बैठा है, तोका देखात ना बा? अरे सारे घुरुआ में का करता है यहाँ? ये रुके बात, टाइल है, टाइल। टाइल है? हाँ, टाइल बैठा है। तो का झरात है रे, दारू रुपया का? 70 वाला पीता हूँ, शेर नहीं मैं चीता हूँ। अच्छा, 70 वाला पीता हूँ, शेर नहीं मैं चीता हूँ। हाँ। तो कौन पियता रे? दारू मेरा मत छूना, इधर से जाओ। चल बे घरे, चल। चल उठ। घरे ओरे ना जाओ, हम कहती हमका छोड़ दे, हमका पकड़ा उकड़ा ना जाएंगे सब तू सब। अरे सारे बाबू अइहें तोका भाई बल पे कचरबो करिहें सारे। बाबू गाड़ तोरे। तोरे बाबू गाड़। अरे बाबू गाड़, ये चला जा, आम सी बात लग रहा। ठीक बा? अरे सारे पड़ोसी आए, मेरे कहा ते लिया चल, तई लिया चला, चला, चला घरे। एक दिमाग ना लगावा। पड़ोसी ना, तू यहाँ जा, तू के होते हमका छुए वाला। चला जा, हमसे बात ना करा, बता देता है। अरे सारे जौन तनिक पी के नसान है ना, हाँ। चुपचाप चला घरे। जितना हम पी I ना, हाँ। इतना तू पी लेबा, चल ना पउबे। हाँ, तू बहुत का चल लेता, दिखाता, पैंटे मूत मारे, हाँ। का मूत ही दिखाओ? देख, नीचे बहत ना बाटे। फिर बेटा, हमसे फालतू बात ना कर, हमसे मैं लगे चला जा। चल पहले घरे। चला जा, ना तोरे के ऊपर पुलिस केस कइ देब। पुलिस केस कइ देबा सारे, दारू अपना पिए आ, ऊपर से हमरे ऊपर पुलिस केस कइ देबा। तो ये जौन मारे आए बाटे हमका, भाई जाई तो अपने बाबू बताई दे हम। तोका मारे आई हम? हाँ। चला, चला चुपचाप घरे। घरे हम ना जाब। चल। ना, हम घरे ना जाब। हम नशे हमारे बाबू हमरे मरिहैं। हम नशे में ना जाबे। चल घर। हम कहा थी हमका घरे ना लइके चला, बाबू बिगड़िहैं। का बे, तोका देखात ना बा का? हमका देखात, तोका देखात कि नहीं? देखत ला कैसे बात करता है, अरे यार, लागत है। अरे यार भैया, दारू पिए बाटे यार। ज्यादा? अरे भैया, ज्यादा यार। ज्यादा? अरे यार भैया, अरे भैया, तोरे गोड़े गिरते यार, ज्यादा यार, नशा बाटे, नशान बाटे साला। अरे यार, इनका देखनी चाहिए, रास्ते से बढ़िया मिलना चाहिए इनके। का समझा ला ना भाई। का समझा ली बे, दारू पिए, चल चुपचाप घरे। काम नशे में लागत है। चल, बताइए यार, आज पता है यार। आयो रे माँ। तोरे चक्कर में आज वो माँ काला पकड़ ली ना, ओका औकात। केहू आया हमका कबो मारे होए? अरे सारे दारू पिया है ना, पकड़ तो कचर दे, हग देता सारे। पकड़िए का उनका भाई, दिखाई हमारा का औकात क्या है। कुछ ना औकात क्या है। भाई रुका रहा, बतावत ही। का बतावत है तू? भाई हम बतावत ही उनका थोड़ी देर में। आज का बताई भगवान। कक्कू, ए कक्कू। हाँ हो। अरे ले इनका पकड़ा, अपने बेटवा के। का भा हो? कुछ ना बाबू, हम नशे में ना बाटे। हाँ। ए रास्ता में आवत रहे, हमका मरवाए ना, जेब में हमरे 2-4 हजार रुपया लऊ ले। कैसे मरवाए हैं? मरवाए पता ना गिरान है, बहुत मरवाए हैं। नहीं, अरे कक्कू दारू पिए बाटे सार, हुआं लड़ाई झगड़ा कइले, वहीं गिरा रहन सार। अरे बाबू। अरे तो का? अरे बाबू। दारू जिन पिया करा, मारे यहाँ एकदम इज्जत खराब। दारू ना पे बाटे बाबू। तब का पे यहाँ? दारू ही मरवाइस हमका। दारू मरवाइस है? किए मारे हैं? दारू मरवाइस ही मरवाइस। दारू मरवाइस है? तोका 20 दार रोक चुके कि दारू जिन पिया, जिन पिया बेटवा, तू मारे यहाँ एकदम जान से अरे, अजीरन कह दे। तोहका पता ही ना, हुआं टाइल्स में बैठा रहे, ससुर गोबर में बैठा रहे, कहा था टाइल्स में बैठा है। इनका कुल टाइल्स ही दिखाए, हाँ। गोबरे बैठ जाइए, हाँ। चाहटा में बैठ जा, हाँ। घूरे बैठ जा, तोहका कुल टाइल्स लगी है। ना बाबू, वो टाइल रहा ना, झूठ बोला था, नहीं पिया है ने। अरे सारा, झूठ ना बोल बे, अपने आपे कक्कू पियत रहेने, हम आए देखे पियत रहेने। ए, पिया है ने। कहो। हमार निकुर सूखला, हम ना पिए, ये नहीं पिए हैं। बाबू, नहीं पिए, हम गंगा उठा ले। के गंगा उठौब्या? पानी वाला। पानी वाला? हाँ। नहीं पिया। कहो, काहे पियावत है यार? अरे यार कक्कू, हम ना पिए यार, ये अपने आप पिए बस यार। ये कहाँ मिले तो, कहाँ भागत है भाई? ए, हुआ, हम बकरी चरावत रहे, लिया के पियाए ने, ओकरे बाद हम टाइल पे लेटा रहे, आए ने। नाहीं कक्कू, हम ना पिया ही, देखा सार पैंटे मूते मारे बाटे। मूते ना बाटे बाबू, सही चला तोहका आज हम पियाई था, घरे चला। हम ना, नहीं पिया बाबू। अरे सारे, भले यार कचरा जा। उबे पिया है बाबू। ना, ये तो है आदत। खराब क्या है, बस इतना ठीक से बैठी रहा। दुल्हनिया। का बाबू? हियाँ आवा। का जनी का भा? का जनी का भा का? इनका ले, इनका समझावा। ये रोज रस्ता बिरस्ता कुल गिरत परत है दारू पी के। हम इनका समझावत समझावत हार गए। जब बाप होइके तू ना समझाए पावा, तो हम भौजाई होइके इनका का समझाए? इनका अब तू ही समझावा, जानत हो, हम जात हैं। एकदम से बहि गए, जैसे पानी बहेत ना बहत, उही तरह बहि गया। अबे सुधरे वाला ना है। जब तक तोहार नाक निकुरा कटाए न लेंगे ना, तब तक सुधरिए ना। हमार तो वैसे कट गई बा, अब इनका समझावा, जो समझाए पावे सुधर गया, हम जात हैं, अजीरन होई। एक जने लायक रहे ना, कल कहाँ से ही नालायक होइ गए। हाँ। मारे एकदम कुल बेइज्जती कराए धई देत। हाँ। तोरे होश हवास ना रहत है? अब इनका समझावा। दिन और रात हमेशा पे तू बोच रहत है। बतावा कैसे होए, ऐसन तारा काम चले तो है, हैं? बतावा, अपने मन खोई गया है, अपने मन खोई गया, कबो सुधरिए नहीं। हैं? कैसे होए बतावा, तू ऐसे रहबे तो घर चले इस तरह? जब तक हमार बियाह ना होए, तब तक हम रोज पियब। अरे, हाँ, ये जन्म में ना, अगले जन्म में कबो न होए। तू सारी जिंदगी रड़ुआ न रहत, बताया, ये हमार आशीर्वाद आ। जोन तोहार चाल बा ना, बियाह ना तोहार गवन होए। आधी उम्र बीत के हमार बियाहवे ना होता, लागत होबो न करे। तो जब दरुइया पी के हमेशा बौरान रहबे, तो का मेहरारू मिली है? जहाँ होता रहे, ऊ ना करवाए देब, इहो जान ले हा तू। अब हमका लागत है, मिले उले ना हमका मेहरारू, हमसे बियाह तुहिन करा। हम बियाह कर दे? तैयारू नाती का तू बोलत हा, तार भौजाई है यहाँ, एकदम ता ये झोटा ही पकड़ उछाल ले, जौन बता देते हैं। बियाह करा ना, हम जहर खा के मर गया। मर जा तू, चाहे ऊपर पर नदी गाड़ू बिलाए जा तू। फांसी लगा ले हमसे बियाह करा। फांसी लगा ले तू, कल के बजाय अजुए चला जा, हमका कौनो फर्क पड़े वाला ना है। फांसी लगा ले, बहिने लगाओ। पहले ही बता, ते अपने गंदी जबान से कैसे निकाले है ऐसे शब्द, हाँ? तो भौजाई है, ऐसे बोलबे ते? हाँ? हाँ, हमसे हमें तो कभी बियाह करवाई थी, चला, तोरे भैया से बताई तो, तू ऐसा ना सुधरबे, पखर गया है। तै रुक नाती। हे, हे, तू इहाँ का करता हा? का भा? बताओ, तोहार दिमाग खराब है, तोको कुछ जाना है ना, घर में का होता है? अरे, का होता है, बताबू? बताओ, तोरे भाई की मजाल, आज इतना उल्टा सीधा बोले से कितना बेशरम हो गया, ओकरे शरम लिहाज आवे कि ना? हमसे शादी करे के बा। गहिरक नाती मूत पी पी आवत है, बौरान रहत है दारू पी पी, रातों दिन बौरान रहत, कहता है, "हमार शादी जब तक न होए तब तक हम इसे पीबे ना, तू हमसे करा शादी।" बताओ, उनका हम भौजाई और मेहरारू ना जनात, दहियरुक नाती का इतना दिन से पोत खियावत ही। ओकर साले के इतनी मजाल कि तोसे शादी करे कहत बा? हाँ, और का, बतावा, तार भाई है ना, बतावा, इनका हम बनाऊ खियाऊ, दहियरुक नाती का। सारी कमी है बाबू के, जब जानता है लड़का जवान हो गया तो ओकर शादी बियाह करे के चाहिए, लेकिन ये सब ढिलान रहत हैं, ये ऊंच नीच होए के है, एक दिन होए। शादी का, जब लायकदार रही है तब शादी होए ना बाबू, कौन गलती है? जब हमेशा लोखा लफंगा के साथे घूमत आ, पी पी बौरान आ, रातों दिन तो केउ शादी करे, आपन बिटिया के जिंदगी बर्बाद करे बरे? अरे मेहररुआ आई जाए तो दरुइया छूट जाए ओकर। अरे तो ले तू कराए दे ना, ना तू जौन देखा था जौन ढर्रा अपना आया है, ओकर भौजाई और माई बहन कुछ न जनई है। जेहन के पाए तेहन के राखे। शांत रहे, अपनी शिकायत करे पड़े बाबू से, इस तरह काम ना हम हो। भाई हम कह देता इनके जबान में कह दे लगाम लगाए लेना, होश में रहिए ना, जिनका हम अबे तो मुँह से बात करे या फिर डंडा से हमका बात करे। तू रह जा, रह जा, तू बोला जी, आवत ही हम। दम मारे है, दिमाग खराब कर दे। अब की सावनमा मोर सरहज अपने घरे बोलऊ तू ना, अपने घरे बोलऊ तू ना, अब की सावनमा मोर सरहज अपने घरे बोलऊ तू ना। पूड़ी बनउतू, कचौड़ी बनइतू, पूड़ी बनइतू, कचौड़ी बनइतू, लहसुन मरचा कई चटनिया, हमका तन चटइतू ना। ए बाबू। हाँ। का करता है यहाँ? अरे का करता है, यह उखिया मार जान थोड़ा खर जाम गया है, हम कहे साफ कर दी, बरसात के सीजन आया है। यह सब करबे, घर में कुछ और देखबे। अरे तो घर में का देखी बाटे, तो तू सब देखब, हम का घर में देखब? अरे तो होत का बा, का तोको ना पता बा? का होत बा, हमका का पता? जौन है कि शराबी औलादवा पाले है। अरे तो का भा? अब जौन ना तौन करत बाबू, तोका देखात ना है कि जवान हो गया, शादी बियाह का करे क्या नहीं? अरे अब जवान तो हो गया है तो करी का, बतावा। अब जान ले कि अब इतना गलत कही जात बा, बताओ, भौजाई ना छोड़त बा। भौजाई ना छोड़त है? अरे अपने भौजी से कहता बियाह करे, बिना ना कहता जहर खा के मर जात। अरे तो ओके इतनी मजाल, घरे मा। अब तू सोच ले, जब अपने घरे में ऐसे करता है, तो बाहर बहन बेटी के देखे, रोज रहना है, तब ठीक है। अरे, उहे नहीं, आज जब घरे में यह तारा ई हाल करे यहाँ बतावा, जब ना छोड़ा मार, मार गरिया दे, तोहू कहबे जाना बड़वार भाई के मारे है। अब भाई जब जौन जौन के आदत होती है, सब बेकार रहेगा, जान ले। देखा, चल के समझा दीन जाए, नहीं बचिए कलारी बगल हो जाए, बहुत बुराई। बुराई होए, बतावा, घर, जो घर में ई हाल बा। ई हाल बा। हाँ? तो इनका जाए के समझा दे, ना तो हम समझाऊ तो फिर ठीक होई ना। नहीं तो एका समझा दीन जाए कि जो ना आपे जानत हो, ई करम छोड़ दिया, दारू छोड़ दिया, नहीं तो बहुत बड़ी बुराई हो जाए। उहे चीज ना हमके बतावा, सीनियर घरे का पहले करम तो सीनियर कहा भाई, डायरेक्ट हमके लेके जाते तब उतना ठीक है। नहीं, अब बताए यहाँ एक हमका चल के समझावा। एक हाँ चला, एक जानत हो, आवा। समझा दीन जाए, चला। जा देखा बाबू। देखा था? देखा, देखा यार, था। पखरा है। है? उठावा इनका। हाँ? तू हियाँ पखर के खर्राटा लेत हा जानत हो? हैं? का बाबू? का बा कहा दुल्हनिया का? हम का हो गए? अरे, अबे हम जानत हुआ, सुने हैं जानत हुआ, तू कुछ कहा ओका। तोहरे कुछ लाज शरम है? बैठ जा कहत है। हैं? कुछ लाज शरम बा तोहरे? अरे हम का हो गए, बुलावा। का, का बाबू? जानत हुआ। कुछ ना, इनका जितने थूरे उतने ठीक है। अबे हाँ। दारू पी के उधर रात रात की जानत हुआ, तोका चिन्हाए ना। भौजाई यही की, के यही? हैं? जौन मुँह निकरे, उहे जानत हो, बोल देबा। नहीं। तो का ऐसे कितना भाई हम या गे तोसी। समझाओ, समझाओ। तो ऐसा औलाद जानत हुआ। नहीं, इनसे पूछा कि आज के बाद ऐसे उल्टा सीधा हमसे बोलिए, बात करिए। हम का कहे बाबू के का? ले, अब पूछा, देखा। भौजाई से अब देखा। तो कहा है। कहा था अब देखा। पूछा? अगर हमार बियाह न होए, तो हम मर जाब, हमार बियाह तू हमरे साथे करा ना, हम मर जाब। बतावा, कहा कि ना तू? बियाह करबे? हम कब कही? अबे नहीं बाटी जात हो तोरे साथे बियाह करे बरे। तो हैं? सबूत दिखावा, हम कहे यही। ले। अब अपने मुँह में कहबो भाई नहीं, ओकरे बाद कहता सबूत देखा। उतर गए तो भुला गया तू। चला ठीक है, सब जने मन के फंसावा था, घरे छोड़ के ही, हाँ, गलती मान लेता। हाँ, गलती मांगा, माफी मांगा। हाँ। मान लेता ही। हाँ, गलती मानता है। हाँ। गलती माने काम होए, ऐसे बतावा था तू। नशे में रहे, कहे ना, लेकिन हम कैसे तो हम कहा थे, तू दरुइये पीबे, जो तो हम कहे नशा में तो उनका तू। हमें कहा था ही, हमरा ही ना समझ में आवा, तू दारू पी लेबे, तेकर मतलब थोड़ी है, जौन मन से हमका उल्टा सीधा बोल रहा तू है। बाबू, हमका लागत हम कुछ कहे ना बाटे, अब जौन कहा था मान लेता ही, हाँ, सब अकेले ही घरे में छोड़। अरे यार, तो ऐसे बाबू भाई देख ले, ऐसे गलती करके मैं इनका करे दारू छोड़ दे बाद। हाँ। दारू बिल्कुल जानत हुआ, बिल्कुल पिए के न पाउबिया, अजिन पिया, अच्छा, इज्जत चाहे तो। आज हमका कहे पिया नहीं सके, वो बेटी बहनी पतोह कहिया तो का होए तो का मारत मारत ही रस्तवा मर गया, ऐसे बेड़ बेड़ हो गया भूसा। इतने दिन से तो बहुत खिया होता है, जो ससुर में आते। बियाह करे बतावा, आज तक हम दारू कदी लखित ना, बतावा, ससुर हमसे, हमरे बात के पी पी है, अपने मन करता है, दुलार कह दिया है इनके। ओकर झंगरुआ सिखाई बाबू। झंगरुआ सिखाई से? जब लफंगा संगत करबे, वह झंगरुआ जाते तो ये होए। तो यहाँ बताई, वो होता है, पूछवाई थी उसे। का बा भैया? कहो तो उनका दारू पिए के बताया है? कुछ ना बताए, सारी पागल आए, मैं पी के लोंडा भरा है। बतावा, इनका मनई ले आया, ले आया घरे पहुँचावे तो नहीं दोषी है इनके ससुर का। तो का जे पहुँचा दे, वह दोषी है, हैं? हम तो भाई आज के बाद इनका बनाओ खियाओ ना, पे चाहे खाए पिए, चाहे बिन खाए पिए। ठीक है बाबूजी, होई गया हमसे जौन होई गया गलती, सब जने मांग फसावत है। अरे यार, तुम कहते फसावत ना आए तो का? तुम का के खवाए बनाए, तुम बतावा। हाँ, तो वैसे सब तो का कहें कि ना रहा, गलती माना। हाँ, हम गलती मान लेते हैं, हाँ। माफ कर दे। आज के बाद। हाँ, हाँ, आज के चलो बाद ठीक है बाबू, कोनो बात ना, ना, एक बार इनके गलती के माफ करता ही, लेकिन आज के बाद अगर ऐसे बोलेंगे तो फसावत है का बाबूजी, मारेन का तो का? मारे ना हो, घर एक बात किया जाए, दे, हो गया, समझ ली नहीं। अब एक सी बाबू, बच्चे कुछ चुगली ना करा। अरे इनसे कुछ ना करा, लेकिन तू नहीं कहा था ना, इनहू के साथे ना देखी तो का कल से। घरे ना आवत है। हाँ, तो का ना इनके साथे देखी, ना उनके सबके साथे देखी, केहू के साथे देखी, तो तुम्हारे घरे रहा। तो दिखाना पड़ी, डर लखा था। हाँ, आज ही हो जा। सुना था। नहीं है, देखे तो कई दिन तुमसे गांड बने रहते। तोका करे के ना बा, बस इतना जान ले। अपने काम से काम। अब बाबू हम ना रहो ओकरे साथे। बुलाए, बुलाए। कहा था तू जाओ ओकरे साथे। बुलाए, बुलाए, पार्टी करी है, हियाँ गोस बनवता है, हुआँ मुर्गा दारू चलत ही है, तो पार्टी मनई हम जानित नहीं। पी के आउबे हुआँ से, हियाँ नौटंकी करबे। एक दिन बाबू करे यहाँ, लिबराना करे, उके पाए रहे, उके एक दिन खर्चा कर दिन, तो हाँ। रोज उके ताना मारा। हाँ, तो उहे का करबे? खर्चा कर दे। उहे पी खा के तू लुंडिया बे। तो जौन पावा लग जा, पी ले। और घर में जौन साग सब्जी, तेल नून आवत है, कितना ये देखा हो जाए। सगियान हो गया, बदेला ना यार, समझे कि नहीं? अब जौन कमाई के ले आ जानत हो, जितना संझा का हमका पैसा चाहिए, बस और कुछ ना जाने। माइक दे पाओ, माई हमका देती, माइक दे भाई। हाँ, चला तू माइक दे, हम बाबू के दे। हाँ, तो ठीक है, दे। हाँ, क्यों तो दे? हाँ। क्यों तो दे? कायदे से रहा, तबे तहार शादी बियाह कीन जाए। जब तू रोज पी के बौरा रहबे, तहार कहाँ शादी बियाह कर? के आए? के रहे? के रहे? जे तोरा साथे रहे, उ जिंदगी बर्बाद हो जाए। अब अगर कल से अगर दारू पी के घरे में आए, तो ई घर तोरे खातिर बंद है, तोका बता देते ही, बाबू के सामने कहा थे। तू जौन मत जा, हाँ, बच्ची का चला जा। आज नोट कर लिया। ठीक है बाबू, लेकिन ना पी कहिए तो ना भगा देता। ले, हम कहाँ बहुत पी के आए ही? ए, कबो पी के आए हैं, इनके तो कबो सुनबे न भाई घरे में। बताओ, बता। हाँ। मजाल हो, मजाल हो, केहू बता दे कि मंगल 1 रुपये की दारू खरीद के पिए हो। हाँ, केहू पिया दे तो बात अलग है, समझे? लेकिन बाबू, के पिया दे, पी लेंगे। अरे तो पॉइंट पकड़ा बाबू। पार्टी वोल्टी में कबो 1 रुपये के अपने खर्चे से ना की। मान ले कबो पी के आए होंगे तो हम कबो जान ना पाए। बियर पीत है। बियर पियत हैं, दारू। कबो हम जान ही न पाए कि आज दिन तक ये पियत हैं। चवन्नी अपने जेब से लगाए के हम ठेका पे ना दी, देखा तो जान ले। देखत है तू पी के कतौ रस्तम के तोका पहुँचावे आवत बा, घरे में आवत है तो खादी, नौटंकी खादी पाँची के पैसा दीन जाए, जाबे ओका पी लेबे। और बिया बसरा के दिन जाए, वो जोताई देबे, वो कहाँ जात गया था, पी पी यहाँ पे पार्टी मनावता है। सब्जी के पैसा दे दे, तोका दारू जान थो, पी रस्तम पी लेबे, झोले लेके खा ली। अब भाई होश में आ, तोरे समझ में आवता है, जहाँ दुई घूंट मारे तहाँ सब भुलाई जाबे, का भुलाई जाए। ठीक है, अगर समझदार होइए तो इतने बोले से इनके समझ में आ जाए चाहिए। ज्यादा बोले कोनो मतलब निकरे वाला ना ने, बात खत्म करा यहीं से। लेकिन आज हमका कहन, बिहान अगला कहिए, अभी आदत छोड़ दे, पी खा लें, तो इनके होश न रहा। अब इनका थोड़ के ध्यान दे रहा। ध्यान ना है, अगर हमका तू छूट दे दे, इनका हम सुधार दे। हाँ, बिल्कुल एकदम छूट है। अब इनका संझा सवेरे इनका ध्यान दे रहा। चला। बाबू, कुल ना करब। जा, हाँ, जा, बस। बाबू, बात कर। चुप मार के जा, काम करा पाए। बाबू। हाँ। कल उनका पार्टी के जौन भय ना, हाँ। सब पैसों में ले खत्म होइए। तो? सुरती खा के पैसा ना रहा, 5 रुपये दे दे। तोहका नशई बरे एतनी बेर से एतनी बाहस भाई जानत हुआ कि 20 हजार तोहका। अरे बाबू, ना, ना, के नशई बरे एतनी बेर जानत हुआ कुल बाहस है। अब ना ले बाबू, हाँ, अब तू ना। अबे मांगत है सुरती, दे दे सुरती बरे। अब ना करब, अब ना कौनो नशा ना करब। कुछ नहीं, तोहका लइ चलते घर में बंद कर दिए, तू जानत हुआ खुले न ताला। नहीं बाबू, जब तक तू छोड़ न दे दिया। जा, जा तो ना बाबू, राजा करे बंद करे। कौनो लड़की है का? नहीं, रहा, जब बंद रहबे 24 घंटा, तब अरे बाबू, राजा, खोल दे। उतर गया सब। खोल दे। बाबू, खोल दे बाबू, कोल्ला लाग बा। खोल दे, नहीं पैंटवा में हो जाए। तोका सारी खोले के ना बा, वही परा रह जा, वही हगा, वही मूता, जौन मर्जी तौन करा। बाबू, खोल दे, अब ना, ना खुले। अब हम कौनो नशा ना करब। कुछ ना, खुलबे नहीं करी। यही बैठ के रखाओ। खोल दे, जाबे कामे। कामे ना, कतौ भी जा, लेकिन खुले ना। सुनीलवा बोला रहन, जाग रहन कमाए। कतौ ना जाए के बा। जा दे बाबू। कुछ ना। देखी के खोला था, यही बैठ के रखाओ, क्यों खोल दे। वहीं रहा, परा वहीं में। खोल दे ना जल्दी, भैया बुलाओ। चाहे जेका बुलाओ, देखी के के मजाल आए, खोल दे। बोलावा जेका बोलावे खोल। कहा तई बाबू? हाँ, का बा? लड़किया थई गए हैं ना, भोई के जौन गलती कई देहन, कई देहन, का हुआ? अब तू उनका घरे में बंद करे रहबे? अरे, ये बार बार सब क्यों का जानत हुआ, कहत रहत है कि ये सारी का आदत खराब हो गया है, का करी अब? अबहीं इस तरह करब ना ठीक है, जो ना जाते ही हम खोल दे कहा। अबहीं चार मनई जब हियाँ से जब खोलबू ना, ई संगत पाए फिर निकल गया जानत हुआ। तो बाबू जेका सुधरे के रहत ना, वैसे बातिन से सुधर जात है। तू दरवाजा में बंद करे, उनका ना सुधार पाऊ। अगर सुधरे के होए, संझा सवेरे उनका कायदे से समझावा करा प्रेम से, तब सुधरिहैं। ऐसे तरह ना सुधरिहैं, एक तोका दरवाजा में बंद कर देबा, सुधर जइहैं। चला ठीक है, अब घर एक मान जानत हुआ मालकिन जाओ, एका जाए, अब एका समझाई दिया ठीक से, कि अब ठीक से रहा ये। ठीक है। हाँ। जा, जा, खोल हाँ। दे। हाँ, जा, खोल दे। चला। छुड़ाए दो उनका। और सुन ले हमार बात एक कान खोल के। अब बाबू के मना तो ना, थोड़ा तो दिन है अब की, लेकिन अगर हमार इज्जत राखत होया ना, तो सुधर जाया, कायदे से रहा ना। अब की बाबू उस मना छोड़ा दिन है, अगली बार तू बंद ही रह गए। ठीक है। जान ले। अब हमार कौनो शिकायत ना भाभी। हाँ, ठीक है। लेकिन भाभी, ना, तू जाने तो काम जाने। बाबू पैसा ना दे, 5 रुपये तू ही ले गया। अब वही तड़ाक से लहा दे कि तो ये चला जाया। ई कबो नालायक सुधरे ना। जीव दिया गई है।